आज काम निपटाए ले, जितना काम है, का घूमी हुई बढ़िया। आज हम ससुराल जाए थे। आहा, देखो आज का का खाए मिलत है। अरे भैया, कोनो देख न ले, ससुराल जाए थे, कोई मिले उले ना। चली हाली हाल भाग चली भैया। का हो, कहाँ जात हो बुढ़ई? मन धन के भैया, मार लागत हो, का टोपी है, चश्मा भैया लगाए, का भैया, ससुराल वाले बोल रहे हैं, आज देखत हो, माहौल बनी है तार, एकदम में। तो भैया पैसा नहीं लगाए थे तब तो बनी ही। हम कहा कैसे पैसा नहीं लगाया भैया, इतनी गजब बढ़िया सूट पहने हम, गजब लागत जूता मोजा भैया, ये लोग बंधन के आज ससुरारो वाले तार बढ़िया बनाए टोपी हैं चश्मा लगाया हो। तब हमें पहुँचते हैं बाजी, अब ना पूछो, आज हम इतना खुश हन भैया, ससुराल तू समय टोक के पूरी मूड खराब कर दियो हमारे। ऐसा हो चाहे, मने हम जो मूड खराब कर दिए, इतना बढ़िया तार तारीफ करी थी कि आज ससुरारो वाले सोचे हैं कि हमार आज भाई हमार आवा है, दामाद आवा है आज। का हो दई, पैदल ही जाई हो? पैदल ही जाए चाहे जैसे जाए, तुसे कोनो मतलब है? अरे भैया, इतना बढ़िया पहिने रहे हो तो हम कहना पैदल ही जाइयो तो माहौल ना खराब हो जाई, और गाड़ी जाइयो तो और माहौल जम जाई। भैया, इतना बढ़िया पहिन ढंग के जाते आए भाई, हम सब यही नीके सोचा है, तुका बुरा लागत है भाई। गाड़ी वाड़ी कैसे ले ली भाई, तू बताओ। टेढ़े के गाड़ी ले लो। काली गाड़ी है भैया, काली गाड़ी पर जमी है भैया, ऊंचा काली भाई, काली गाड़ी रही, और कुछ क्वालिटी जम जाए कि ना भैया? तुम बहुत बढ़िया दिमाग दियो। अब जाए तब देखी टेढ़े, अगर मैं दे दिया है गड़िया, तुम चले जाओ ससुराल, और अगर ना दिया है तो मूड तो सुबह खराब कहीं दिया, हम ना अरे ना, टेढ़े आदमी बहुत बढ़िया आदमी है, गाड़ी दे दी यार, मांगे जाइयो तो कम से कम। तब जाए तब देख ली। हाँ, जाओ। मूडो खराब कर ठीक है भैया, ठीक है, जाओ भैया, जाओ। जाए देखी टेढ़े भाई दिया है गड़िया कि ना दिया है। नमस्कार टेढ़े भैया। नमस्कार, नमस्कार। का हाल है? बस मजा है, सब बढ़िया है। का हो, बड़ा मेंटेन लागत हो, का बात? ससुराल जाते हैं। ओहो, बहुत नीक लागत हो आज, वही हम कहा। तब नीक, नीक तो लगबे करबे ना भाई, सऊदी दुबई कमेबे तो नीक तो लगबे करबे भाई। वो बात तो तहार ठीक है, लेकिन यार कुछ ज्यादा बवाल लागत हो यार, कुछ समझ में ना आवा। ससुरारे तो ना जाता, कहूँ और भी जात हुई हो। ससुरारे जाए थे भाई, एकदम साली सराहा जाए हैं तो अब जानते हो भाई। हाँ, तब तो यही बात है ना, एकदम आज लागत हो। तब भाई, तुझसे थोड़ा काम रहा भाई, तो हम कहेन कही दी। बताओ, बताओ। तो थोड़ा गड़िया दे, तो ससुराल जाए तो घूम ही आए, तो भाई तेल वेल डलवाए देबे। गाड़ी? अरे हम अलग जाए, कहाँ पूरा पोस के तैयार करन गाड़ी की है यार, हमको अरे तो तैयार दे दो, हम पोस दे भैया, हमें ले चले भैया। पोस गवा, कुछ बचा ना है, ऐसा अरे तो वो पोस देबे, हम कपड़ा अपना नाट रहे थे भैया, हमें खाली हमें साली और सरहज हमारे दिखाते भैया बस, और कोई नहीं दिखाते। तब हमहू अलग जात रहे ना आज, आज वो जल्दी मानो। आज मैं कहीं और मांगे तो चले, काल चले जाए तू। नाही भैया, इतना ज्यादा आज हमें जाए के वो साली सरहज मरी जाती, फांसी लगाए खाती, कब यो जी तू। साली सरहज आई? तब यही तो जाए थे हम। नहीं तो हम जाए। तब तो चलो तो घुमाए जब तब का यार, हम कहाँ चले जाबे यार? ले, तो हमें गड़िया दे, तो हम चलवा डवाए ले। गाड़ी ना मांगो, चलो हमहू चलो, ले चले, कहो तो चलो घुमाए। तो चलो भाई, और का तेलवा डवाए देबे। तो चलो तेल डलवा दो, तो और बढ़िया सोना सुहागा वाली बात तू तो कह दियो यार। तो चलो। तो चलो और कहो, चलो, ये शादी वाली, चलो। टंकिया चली तेलवा डवाई। बाद में पोछ पाछ लेबे हो, गाड़ी वाड़ी। अच्छा। तब। चलो, और का, चलो। या कुछ पान मसाला खवाई दो। तो जाओ, तो पान मसाला खाओ, हम जाए तेलवा डलवाई ले, तब बढ़िया से तो चला जाए भाई, यार, रोड के लिए। तेलवा पर डलवा ले, बाहर चला जाए। ना, हम डलवाई ले इतना, तू पान वान खाओ, सऊदी के पैसा कमाए थे, तू तो पैसा दे दे डाकू के दुकान के पैसा। डलवा ले, हम खा ले। खाओ भाई, जल्दी आ जाओ, बाहर खा जाओ। जाओ, जाओ। हेलो, हाँ करेजा, हाँ, लइ ले तोरे खातिर सब छेना ओना, तुम बताओ तो, और का चाहे तुमका हो? अरे, अब तुम हमार छोट साली हो, तुमरे लिए हम इत्तो ना करबे, हमार करेजा, हमार जान, हमार किडनी, हमार फेफड़ा। अरे, अब तुमसे हम इतना प्यार करी थे, तुमका हम का बताई? हाँ, मलहो लइ ले तोरे खातिर, मेकअपो भुलाई गए हैं ना, वो सब यार है, ये डिग्गे में रखा है यार, का बात करत हो तू? तब तुमसे हम इतना प्यार करी थे, हाय हमार करेजा, अब का बताई? तब, अरे, देख ले तुम। का यार, तेल डलवा के भैया रहा हम? हाँ, अरे नाही हो करेजा, तुम ऐसे, ऐसे का कर तू यार, बतवा हमसे। अरे, हेलो, अरे, वो हम, अरे, इधर। कोनो हुए। इधर बा तू हमसे। का हो? तिल ललवा भेजन ना? हाँ? तो तिल ललवा भेजन ना, तो तिल ललवा भेजन ना? मने हुआँ छोड़ चला दुकान पे, हमका चूतिया समझ रखे हो का? अरे तो हम कहे ना रुको, तू चले आए तो हम का करी? कई घंटा, आधा घंटा बैठाया, चूतिया बनाया हो यार, पैदल दौड़ा दिया हुआँ से यहाँ तक के। अरे तो तुमका हम कहे ना पैसा देना, तुमका खाए के चाहे, बैठे रही तो। कई रुपया दे के दुकान में रे? चूतिया बना चले आए हो मैं तू। अरे तो हम स्कैनर भेज दे तो गूगल पे कइ दे। ये गूगल पे, वहाँ गूगल पे हो जात है, वहाँ। अरे वहाँ गूगल पे हो जात है। अरे ये हमार ना हो तो मोबाइलिया ले, हम कइ दे। तू जाए भी, तू हटो। गाड़ी हमार दो। नहीं रे भाई। No, no, no. माफ कइ दी ना। अरे माफ कइ दो दादा। 2 रुपया के चश्मा लगाए ले हो, तो 2 रुपया के आस्की खाए ले हो, तो के मत चलियो लेना मजलू वाला कहानी करी हो, तो कहूँ लेके जाबो अब ना, हम जाई थे अपने घरे, ठीक है? टेढ़े भैया ले चलते हो, जानते हो तो दुख हमारा ना समझ सका, तो का बताई तुमको हम? तो मने कुछ तो एमओ करे के चाहत रहा, एक जबान कह दो तो चल दिया है, तो मने एमओ करी हो। अरे तो माफ कर दो यार, टेढ़े दादा, माफ कर दो, ले चलो हमका। तो चलो, अब दोबारा बदतमीजी एमओ करे ना। ठीक है, हम ना करबे। चुप चलो। साइकिल पकड़, तू डरी हो का तू? अरे कहाँ तू? अरे हाँ यार, नासीन आदमी तुम से यार, अरे मतलब चलो, चलो, बताओ। चलो, चलो, चलो। अब हमारे अंदर इतना खुशी है कि सब पूरा चीरत है, जाए तो चीरी, चीरी। चलो तुम। दिमाग तो अपना खराब कर दिए भाई। चलो, डलवा, चलो। हाँ, तेल डलवाया, पूरा फुल टैंक। चलो। हाँ, हमार गाड़ी चलाओ, मारे कस करे। तो हमें मरी हो, तो हमें मरी हो। तू का मार? भैया आ जाओ, पठारवा भैया सारे 2 मिनट में मारे डारते। तू लोग हो कहाँ? हे, तू लोग हियाँ बैठो, ढेरिया कोनो मारे डारते हुआ। भैया। जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी चलो। अरे, मरवा डाले रे। अरे, मरवा डाले, तुम गाड़ी चलाई तो ऐसे काहे हो, सब में दे दो, चला। तो ऐसा है, ससुराल एक चक्कर में ही है। आँख मुँह दाँत कुछ खुलता ही ना, ये दादा। चलो भैया, उठो। अरे बाप रे, रुको, रुको, उठाई ली। बड़ो सब बांध दी निकाले। बड़े आराम नहीं है, पता नहीं कैसे पाला पड़ी के भाई। रुको। तू का सार हियाँ जान जाए परी ही। और तू ऐसा टोपी चश्मा सार दिखात है। अरे ससुररिया जाए के ना। ससुररिया, ससुररिया कहूँ ना चलो, घरे चलो, दवाई पानी पहले कहूँ इंतजाम करो। दवाई पानी चलो ससुरारे में होई। ससुराल, ससुराल कहूँ ना जाबे, हम चलो घरे। बहुत मार सार खवाई दियो। देखो चश्मा नीक से लागा है। रुको सार, तो बताई तू का, रुको।